थोड़ा सा डैमेज कर देते हैं ना, हिंदिया शुद्ध नहीं बोल पाते हैं, तो यही लिए कहत है ना, अवधी मिक्स ब्लॉग, अवधी बोलित है कब, अवधी जब बोलित। हाय गाइस, सभी को सादर प्रणाम। गाइस के फुफ्फा ना बनो, ठीक है, इंग्लिश मैन के दादा ना बनो, हिंदी में बोलो। हाय, सभी को, श्रोतागण को सादर प्रणाम। चलत है खेते में खाद डालब। अब एक ठो दोस्त से मिलाइत है अपने, एक तो पीछे उते बा ई दोस्त, लेकिन एक ठो खेते में दोस्त बनाइब अब्बे, देखाइत है। जाड़ा, बरसात, गर्मी, फलाना धमाका चाहे जौन हुए, वो वहीं खड़ा रहे, ठीक है। अभी आप लोगों को मिलाते हैं। और गाइज, फिर गाइज, गाइज नहीं, चलो श्रोतागण, हाँ श्रोतागण, और अपना प्यार दीजिए हमारे चैनल पर, ठीक है। और सभी देवी देवताओं को सादर प्रणाम है मेरा, और सभी स्त्री पुरुष बालक बालिकाओं को भी मेरा सादर नमन अभिनंदन, सब कुछ है, वंदन अभिनंदन नमन। जय हिंद। 15 अगस्त आने वाला है। अब चलत है भैया खेते, ठीक है, अब देखाइत है। और खाद डाले के बा, खाद डाल दी, निरायन उरायन है। भैया, ई राह बनि गया है हमरे सबके। अब गाड़ी घोड़ा ही कहीं जात हिन। और हमरे गाँव में बरसत नाहीं बा लागत है। हई जानत हिन, जब बरसत रहा ना, तो हई वाला पुल्हा जौन बाटे, हुईं अगवा पुल बाटे, ई बमबमाए के यहाँ से पानी निकरत रहा, और हिल सब जने जाल लगाए के मछरी बटुअरत रहे। हई कुल एकदम उफलाए उफलाए, उफलाए के बहत रहा ई सड़किया। लेकिन हो देखो, खेतों में उहे नहीं देखात, पनिये नहीं देखात बा कि पानी बाटे। हरियो देखो, कहूँ नहीं, सपाट भय बा एकदम से। देखा जा भैया, ये पुल्हा लाग बा है ही। और ई जानथिन, ऐसे मतलब कि कुल पूरा सड़किया बन गया, तब यही में रह, पूरा गड्ढा रहत रहा, ऐसी गाड़ी घोड़ा नहीं जात रहा। और ऐसे जाए, वहीं दबाए मारे मछरी गमगमाई के, और उफलाए पूरा बहत रहे। यह देखो, ये पुल्हा टूट के यहाँ खुदरा बा। ये देखिए, ये है मेरा खेत। और खदिया डाल दी, घसिया बहुत होइ गया, घसियो काटे को, लेकिन अब खाद डाल दी तब वहाँ काटेन है घास वास, और यहाँ डाली खाद वाद, एकरे बाद में काटब घास वास। ये है मेरा खाद, खाद डालने शुरू कर रहे हैं भैया खाद। इसके बाद अभी आप उससे बातें करते हैं, उन दोस्त से मिलाएंगे, अपने दोस्त से आज मिलाए तो जरूर, चाहे देख लिया। हमरे अवधी मिक्स ब्लॉग में बना रहो, अब देखाइत है। अवधी मिक्स ब्लॉग का मतलब है कि हम यार का बताएं, हम हिंदिया बोलने में ना थोड़ा सा डैमेज कर देते हैं ना, हिंदिया शुद्ध नहीं बोल पाते हैं, तो यही लिए कहत है ना अवधी मिक्स ब्लॉग, अवधी बोलित है कब, अवधी जब बोलित है तो हम कहित है भाई, कहूँ कहूँ वो भी मिल जाता है जैसे बोल रहे हैं, तो आप लोग समझदार हैं, समझ रहे होंगे। और चलत है खाद डाल रहे हैं, फिर अपने दोस्त से मिलाएंगे, ठीक है, फिर अभी बात करते हैं आप लोगों से। तो हई देखो हमारे एक ठो नया दोस्त हमरे खेतहरी में। अब हमार खेत देखियो, खेत रखाए, ई हुआ हमार दोस्त जो खेत रखाएगा। अब ई जोन लिलगा हुलगा आवत है ना, एन्हे देखियो कैसे डरवाए के भगाए। और सबके खेते में लाग बा, वह देखो एक ठो और सामने लाग बा, वाह। और हमरे में लाग बा, अब्बे तुम्हें बढ़िया दिखाए, देखत हो। ये मेरा दोस्त। दोस्तों, और बताना कि मेरा दोस्त कैसा लगा। हमको तो भैया अच्छा लगा है। ये देखो मेरा दोस्त, कनई वनई लगाए लिहिन है ये लागे से, ठीक है। अब देखो, हाँ, आओ हो लिलगाह लोग, कहाँ हो? रतियाही करबो रात दिन। अब हमार दोस्त रखाए हमार खेत, देखत हो, जौन चरत रहो ना, बताए अब, रखाए तब बताए। या देखो, एक दोस्त वहाँ खड़ा बा, चिंता ना करो, तू सबसे पहले आए रहो ना, तोहार दोस्त ले आन, तुमसे हई भी ले आन दोस्त, ठीक है। तोहार भाई अब यहाँ खड़ा रहे, ठीक है। ये हिमांशु के खेत हुए, हिमांशु रखे ना, और सब जेवरियों में देखो, सब दोस्त लगाए हैं। वाह देखो, अकेले नहीं रहबो दोस्त, ठीक है, चिंता ना करो, अकेले नहीं रहबो, सब जने हैं नारी बगली, ठीक है, और सब रही हैं, ठीक है। हाँ, हिलाए दियो मुड़िया तो हिलाए दियो, गुड गुड, हिलावत तो हो मुड़ी, बहुत अच्छे, बहुत अच्छे, सही है, ठीक है। ये देखो, कोट पहने हो, बरसे वाला कोट पहने बा दोस्त हमार, ठीक है, you वाला हुआ, बरसात वाला कोट। यह देखो, पानी बरसत बा, ठीक है, भीगबो नहीं तू, चिंता ना करो, बढ़िया बटन वटन लगाए है। यह देखो, अब ये भीगी है नहीं, यह देखो, मस्त, ठीक है। ये हुए पीछे हाथ ऐसे, ऐसे कह के खड़ा रहो, ठीक है, पूरा दिन। हाँ, और रात तो भीगबो ना, चिंता ना करो। ऊपर देखो, ये कैसे पन्नी से लगाए हो, और ये बरसात वाला वो पहने हो, मतलब बरसाती जैकेट पहने हो, ठीक है। ये है मेरा दोस्त। और लिलगाह लोग यही झाली में के आई हैं। देखो पूरा जवारी, ऐसे देखात है हमार पूरा जवारी। या देखो, अब ये चरी वरी वो, अब ये कुल खाए आवत ही ना। आओ भैया, साँड़ देवता कहाँ है? आओ, अपनो आओ। अब हमार दोस्त रखाए, वो तो बैटरी वैटरी पहने हैं। चलो, उन्हों सब मिलाई थे, देखो तो बहुत बढ़िया दिखाई थे। देखो भैया, ये हुए हिमांशु के दोस्त हैं, हिमांशु खड़िया हैं। या देखो, ये हैं, देखो, ये टार्च लिए हैं, ठीक है, राती के जलावत हैं टार्च। और भैया, जब रात ही, आप देखो, पन्नी लगाए हैं, वैसे भीगी है ना, कोनो बात नहीं भैया, जैकेट बढ़िया है। और दोस्त इनके यहाँ ये खड़ा है, अब दोनों जने आपस में बातचीत करो, ठीक है। और अब एक चीज़ दिखाई, और एक चीज़ बताई देते, कान खोल के सुन लो। भैया हैं, भैया के सामने कुछ पियो वियो ना, ठीक है। इनके भैया जब पियास वास लागत है तो पानी नहीं पीतिन। यह देखो इनका ब्रांड वाला चीज़ देखबो, यह देखो, देखो, ई हुए, काव कहथिन, ई हुए लूट मार, एका कहथिन चखना, हैं। और यह देखो भैया दारू बोतल, देखो, ई हो दारू बोतल। ये भैया एक ठो पी के खाली कइ दिहे हैं। ये दारू पियथिन और चखना इनका यह बाटे, ठीक है। इनका कहानी ही हुआ, देख लियो भैया, सुन लियो, हैं। गलत बात है, ठीक है भैया, वो बगली हैं तोहरे, ठीक है। और अभी को बहुत सतर्क होई के पियो, बताए देत ही, ठीक है। यह बाटे कि खेत वेत जब देखत हिन तो बहुत सही देखत हिन। या देखो इनका बत्ती लाग है, बत्ती से पूरा अजोर करत हिन, देखावत हिन, ठीक है। अच्छा है, और दारू वारू बहुत हिसाब से पियो। भैया हैं तोहरी बगली, थोड़ी शरम वरम रख्यो, ई नाई कि दारू ये पिए चला जाए और लोटे वोटे लागे, ई गलती ना करो, बताए देत है। टाइट चखना उखना तो लें, लूट मार चखना रखे हैं। चलो अच्छा ठीक है, और सब आरी पड़ोसी में सब दोस्त होइ गए हैं। यहाँ देखो, उन्हों खेत में दोस्त होइ गए हैं। ये देखो, सब जने खड़ा हैं। अब ये दिनों रात पानी बरसे, धूप होए, कुल चाहे जब ये खड़ा रही हैं वैसे, ठीक है। आओ लिलगाहू महाराज, आओ साँड़ देवता, सब जने रखइए अपन का। आओ अब चरो, देखित कैसे चरो। चलो ठीक है, बाय बाय भाई, चलते ही घरे। हाँ, अब देखत जाओ दोनों जने, दोनों जने अपन रहो, साथे साथे हो।